और? और भैया, ये है? हाँ, ये छुट्टी हम तो देखबइ नहीं करे भाई, क्या है? अबहीं का आवत है, छुट्टी मिला रहा। इतना दिन बाद देखान नाहीं दे, कतौ बम्बई चला गया रहा का तू? नहीं, घरे रहे, पढ़ाई वढ़ाई करते हैं। अच्छा, तबे सोची कुछ छुट्टी पाए है का? तब आई तेरा राजू औते ही है यार। और पूछा था, खटिया बैठबा कि कुर्सी? कुर्सी लेता हो। कुर्सी? अच्छा, आवा हो। ये पूछा था भैया, प्लास्टिक वाला कि लोहे वाला कुर्सी? प्लास्टिक वाला कि लोहे वाला, बताइए। प्लास्टिक वाला लेता है ना। अच्छा, निकाल लिया होते। जा ले। ये पूछा था, कुर्सिया ललका लियाई कि फुलो वाला कि पियरका? अरे यार, कोनो ले। जा, चल, जा, ले। अच्छा। ना, कुर्सी बैठे, कब से खड़ा है? तोरे हाँ, यहाँ आई, बैठा। खड़ा करावा। बैठा। और? और सब ठीक बा। अच्छा। हाँ, हाँ, मैं सोची इतना दिन से तू दिखाते ही नहीं रहा। पढ़ाई करत रहे ना। अच्छा, तो पूछत है, चहिया करिया वाला लिया कि दूधो वाला? आ पूछत है, चहिया पानी लिया कि चाय लिया? अरे भाई, पानी पिए है, चाय लेके आओ बनवाई के। अच्छा। पूछा था, करिया चाय लिया कि करिया की? अरे राजू, कब से तू चाहिए पगलवाया है? अच्छा, बैठा, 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 बैठा। जा, जा, चाय के मन चाय लेता है। ये पूछा था, गुड़े वाला चाहिए बनवाए कि चीनी वाला? अरे राजू, चीनी वाला बनौता ना, का पूछा था बार बार? अच्छा। ना है भैया। का? अदरक वाला बनवाई कि नींबू वाला? अरे राजू, कबे तू चाहती हो तो अच्छा, करवाई बैठा, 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 बैठा। जल्दी से लेके आया। अच्छा, तनी बैठ जावा करा। जल्दी से लेके आया। पूछा था, चाहिए ज्यादा मीठ बनवाई कि ज्यादा कम? अरे राजू, तू चाय, अच्छा, चाय, बैठा, चाय बनवा, बैठा, थोड़ा, बैठा, थोड़ा। बैठा, बैठा। वो समझे ना, कौन सा चला, गुस्सा मत, बैठा, बैठ लिया बताई। अब जल्दी से ले जा, तुरंत चला जा। अच्छा। पूछा था भैया, चाहिए गरम लियाई कि ठंडा लियाई? अरे राजू, तोहार चाय बन गई। थोड़ा, थोड़ा। अच्छा, बैठा, बैठा, बताओ, बैठा, बताओ, बैठा। बताओ। बताई, जाए दे, अबकी ना पीबे, मत पिए, लेकिन अगर अबकी रउबा तो हम पियाई छोड़ब। ठीक बा, ते पी लिया अपन चाय। अच्छा। राजू कबे पगलवान नौटंकी वाली चाय खाने हैं। अउबे नहीं करब कि देखी कबो। अरे यार, दोस्तवा तो खूब गुस्सा आई है, अब कबहू ना आए का? ऐसे तो का 1 घंटा तक पगलवाया था, गुस्सा आई जावे क्या रे? अच्छा, अब चला गया, काहे चाहिए नहीं बनवाया? तू बनवाबा खान? तू बनवा ली होता। तू बनवाने होता तो सही है ना? ते अपने किस बनवाई दे दी होता। तू अपने किस बनवाई दे दी होता। अपने किस बनवाई देता। तू अपने किस बनवाई देता। बनवाई देता, तोरे की बहुत अच्छा चाय बनत है। अच्छा, चला तो चल जाए। चलिए। हाँ, चला। चला। हमार बड़ा भाई है, ना हमार छोटा, लेकिन अपने घरे जेकर आवे सबके इज्जत करे के चाहे। हमरे गइया ना 10 जाए पूछे के चाहे। और का, इज्जत करे के चाहे। हाँ भैया, अगर वीडियो अच्छा लगो, लाइक करो, शेयर करो, कमेंट जरूर करो। तुहू सब राजू चैनल को ना सब्सक्राइब करा, कइले तनी मजा का तार उखड़ जाए। तनी कइले देखा कितना मजा कइले, कुछ ना होए। देखा पहिले कइके। हेलो दोस्तों, हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें।